अरे मौसी के जीजा लागी, ससुर के नाती, दिमाग खराब। कितना कम मारता? साले चश्मा हमार लइ जाए के बेच डाया और कानून करत रहा कि मूस जौना उठा लइ गवा। जात रहे हम बजारे, रास्ता में गिर परे साइकिल लइ, देखान नाहीं। कतो लाग तो ना बाबू? हाँ, देख ले और उठा के देख ले। अरे नाहीं बाबू। ई आय जानू, तू अबकी ना बहुत गलत करे हमरे साथे। अउ का, सब जौन आटे आयन मिल के गयन, पर तू ना आउ। चला जाए दा, रात बीत गए, बात बीत गए। हम कहते देखा, तोरे ताई हम चॉकलेट लाए बाटे। हे या बा, ले खाई ले, ले खाई ले, हमो जानू। हाँ, कोनो बात नाहीं, हम जानते बाबू के डर के मारा ना आए हो। खाई ले जानू, खाई ले। सरवा का बरबराता है। खाई ले, ले। काहे खात ना बा? अरे, इतने में शुगर ना होए तोहरे, ले खाई ले। ससुर के दिमाग खराब करे है। भूकंप आई गया बाबू, भूकंप आई गया, बचावा हमका। का रे? हाँ बाबू। ई बताओ, का वाई करत रहे यार? का हम करत रहे? ए, ससुर के नाती भाई, मंतर जगावत रहा। ऊ कुछ ना बाबू, मसा काटत रहे, हमका लागत मारत रहे का ऐसे ऐसे। हाँ, होइ सकत है। हाँ। अच्छा, ई बताओ, हाँ हमार बाबू। चश्मा ना मिलता है, कहाँ रखे है? बाबू, तहार चश्मवा हम ना जानी, मूस उठा लइ गयो होए। ससुर के नाती, चश्मा कैसे मूस उठा लइ जाए, हैं? अरे, हम देखत ना है, जौन आटे तोरे पेटी में से पैसवा जैसे निकाल के लइ के रहन, वैसे चश्मो लइ के रहा होए। ससुर नाती, पेटी में से पैसा मूस ना लइ के रहा, तुहीं लइ के रहा। हमार चश्मा बताए दे, अगर कतौ लइ गया हो तो बताए देता ही ना, ठिकाए ना। नाहीं बाबू, तहार चश्मा कतौ ना लइ के रहे जानता, हम चश्मा उश्मा ना छुई। अच्छा। बाबू, कैसे खटिवा खलवा गिर परे हम? नाहीं, वो ऐसे नहीं गिर गया है। सारे एक लात मारे तो ओका सुन देखान ना है। हैं? हाँ, हम सोचे भूकंप आई, खटिवा ही उलटी गए हमारे। अच्छा, ई बताओ। हाँ बाबू। देश दुनिया के धान कट जाता है, कब कटे आपे धनवा रे? हैं? सबके कटाई दे बाबू। हाँ। हम कहीं दूसरे के देख के आँख ना फोड़े के चाही। अरे बाबू, का फोड़त हा? फोड़त कुछु नाहीं ना, मच्छर काटत यहाँ। तोहका कहित बाबू, जौन आटे अब लुंगी ना पहिना करा, साया पहिना करा। अरे मतलब लुंगिया खुली रहत ना यार, उ सब चारों कइती पैक रहत। का रे? हाँ। ई बता तोहका हम का सहेज के गा रहे रिश्तेदारिया, हैं? का सहेज? उनके नाती लहसुन बोवे कह के गा रहे, अबे ही धरा धरा यहाँ है। हैं? का बताई बाबू, तू रहे ना, हम कहे जौन आटे बिगड़ होइ जाए तबो बिगड़बे, गझिन होइ जाए तबो। हम कहे जो बिगड़, गझिन होता है। हैं? बता ले, ये काम सौंपे रहे, वो नाहीं भवा। हैं? जाए जा बाबू, जानता है। खाऊ अब की चटनी, तोहका हम खवाऊ चटनी। चटनी ना है बाबू, हम तो चटनी वैसो ना खाई, तो एक पौआ उहे लागत जब कबो लाइत मीठ ऊठ। तू कम मीठ खाबू तू? बाबू, हर बतिया पे काहे गुस्सात है? अच्छा, ये बताओ, धनवा कटे कि ना यहाँ पे? धनवा काटे के हइये है, जब कटबे तब कटे, वैसे कटे। बाबू, हमहिन काटब? तो के काटे रे? गौना वाले यहाँ काटे, हैं? हाँ, ये मौका जात रहे, गौना वाले कह दे, जौन आटे, मेहररुआ गिन दे, जौन होए पैसे दे, कटाई ले। अरे बताओ तो पैसवा के दे, हैं? दे दे बाबू, नहीं जा, खूंट दे दे और का। अच्छा, मतलब हम जाब हूँड़ दे। अरे तू ना जाए, अरे ए सुनबे यार, हमहिन दे दे भुड़वा, कहा ई जात रहे, सुनबे ना पूरी बात, ऐंठे लगबे। तुम्हारे जाए के गाँव में आदमी गिन ल्या और धान कटावा, बस हम कुछ जानित नाहीं। चलो ठीक है बाबू, जौन पैसो मनई एक दे देबे, उहे बड़का मशीनिया न ले आई, एक के बैग कटाई दी, न पीटे खोए, न ओसावे खोए। अच्छा। हाँ। और ई जवन ई बान्ही यहाँ, ए काव खाई है, हैं? ए काव, ए काव खाई है? यार, तू बहुत मारा थे बाबू। चला ठीक है, जाते हम मनई गिन ले। चले जाओ तुम्हारे। साला बाबिंद होई जा बाटे। अरे बाप। हे भगत भैया, रुका। यार, हमका जात रहे तोहरे लगा, यहीं मिल गया तू। कौन कमवा है? काम यह है यार भैया, जानता है, हमार धनवा पाक गा है यार, तो उहे कटावे के रहने यार। तोहार दिमाग खराब है का यार? हाँ? का भा यार भैया, दिहाड़ी देबे। अरे दिहाड़ी देबे, मनई है जानवर? अबे 4 घंटा फरुआ चलाए के आवत है, खाए पी ना, तू आए पहले जानता है धान काटे गिन लेता है। कहो, एके मतलब तू 4 बजे भिनौखो चला गया फरुआ चलावे का? 6 बजे का रहे, 11 बजे तक है। कहू 11 बजे? का बाबा, सो उठा का? हाँ यार, हम सोचे अबे 8 बजता है। हाँ तो सोवा। होए ना यार भैया, ऐसे करे तू ना अपने मालकिन के भेज देना यार, कटा दे धनवा, बाबू हमरे बहुत बिगड़ा है यार। वह हाल यार, जेब में कटी चवन्नी न होए, हेरा ता मजूर दर है। अरे तो यार, तोसे सबसे पैसा मतलब है, नहीं हूड़ कई देबे यार। कहाँ से देबे पैसवा? कहाँ बा तो लगा पैसो कहाँ रहत? बाबू के चश्मा बेचे ही अभी। एक दिन थो, एक टाइम के, उतने में कट गया था धान। अरे तो यार, एक एक मनई एक एक दिन में गिनब यार, कट जाए ना एक हफ्ता में। नहीं, तू रहे दा, हमका पता बा, तू कटवाए लेबे, कहे भैया पैसा ना आया है, ये है, वो है, कहे लगबे फिर। अबे तो ताव में पैसा दे, भूड़ दे करता है, जैसे हर साल हम जानते ना तो आदत का हुआ है। नहीं, का हुआ है, बता, बता। अबे जौन है पिछली साल जौन है छान छावे के पैरा मांगे रहा, देहे है, अबे एको रुपया देहा ना है ओके। वो जौन 10 आटा ले रहे हैं। अरे तो 10 आटा जौन आटा, एक आटा 2 रुपये बिचा, सोचा कै रुपये भाई? 20 रुपये भाई। हाँ, तो 20 रुपया हमरे ताई बहुत है, जेकरे लगे एको रुपया ना रहा तो ओकरे ताई बहुत है। हाँ, तो 20 रुपये बहुत है, तो जा 20 रुपये में जौन आदमी मिलत हो, हेल ले, कटवा ले, हमार खोपड़ी ना चाटा, ठीक है ना? भूख लागी है, ऐसे चला आए में दिमाग खराब करे। जा, जा, मनई थेरी लेब हम। आ, जात था ये है। अरे भैया के वहाँ? अरे दादा हो। कस काका, एमा कहाँ तू फाट पाया? देखान ना तोका का? अरे बेटवा, देखा तो हो तो का बतिये रही, गोड़वा वाला फंसा है। अरे, नरोहवा फूट गवा। रुका, उठावत ही। चले के शक्ति नाहीं न बेटवा। अरे तो तोहा बुढ़ाई दाल लग निकल गया था साइकिल बाजार, जब देखात ना तो का करा जात है? अरे बेटवा, चश्मा बनवाए रहे हैं, पता नहीं का होई गया, चश्मो वही ना मिलता है। अरे तो यार काका, जब घर में तोहरे चश्मो है तब मिले। का कहे के मतलब तो है? अरे तो आज जौन बेटौना आए हुआ है। का भवा? वो तो आज चश्मो बेच लिस। बेच डाइस? हाँ, हमका बतावत रहन तब बहिनवा मिला रहन। आउ तो ससुर के नाती कहत रहन मूस ऊस उठा लइ गया होए। अरे काका, वह कह दिया ना बुढ़ाई जाए मजाक वाली बात। मतलब हम मजाक करता ही? नहीं, मजाक ना करता तो और क्या करता? मूस का तो चश्मा लगाए। यह चीजिया हम अपने बेटौना के समझाए सारे का, लेकिन उ ससुर के नाती जो ना बताइस ना बेचे ही। वह हमका ये भी ना बताइस ना, कहे वो चश्मा बेच के दिहाड़ी दे धान कटवाए के। अच्छा, चली तो उनका हम बताई, अब बाजार ना जाब, पता चला कहूँ गाड़ी घोड़ा में लुड़ाई गे। अरे कुछ लावे खोए सुरती सुपारी तो लावा, हम लेत आउब। हाँ बेटवा, लावे के रहन है, चला जाओ नहीं जवाहिर खिया। हाँ। कह दे दे देंगे। मतलब 50 ग्राम सुपारी ले ले है, एक जगत के डिब्बा। अच्छा, सुरतिया? अरे सुरतिया ना खाई, दो सुपारिये खाई बस। चला ठीक है, लेत आउब। हाँ, जा बेटवा। साला मेहरारू रिचार्ज का खतम होइ जाए, 10 दाएं दिन में का होगा थी बताइए, और नून तेल खतम होइ जाए तो का होगा थी, एको दाएं चर्चा ना करिए सब जनी। का बा भैया, के तक तहार मूड खराब है राजू? अरे यार, मूड खराब है ये है, मेहरारू रिचार्ज का मतलब खतम होइ गया है, अबे ताई पाँच छह दाएं बता चुकी हैं। अरे यार भैया, जान ले उनका जीव निकल गया है, मतलब मोबाइल में रिचार्ज खतम, जान ला मेहरारू के जीव गा। हाँ, वो तो हम जानते ही यार। और घरे में वही जगह अनाज खतम रहे ना, एको दाएं चर्चा ना लें। जब बनावे के होत कहिए, ओ, अनाज खतम होइ गया है, सब्जी खतम होइ गया, जाके ले आया। अरे। अब न लाओ तो बनबे न करे, लेकिन रिचार्ज पहिले होए के चाही। अरे तो ना कह पावती ना, "हेलो अम्मा", ई ना हो पावत फिर ना। हाँ, हम जानते ही ना। कहते भैया, तहार मुड़वा सही कह सकित, हमरे लगे जुगाड़ बा। केतक जुगाड़? अरे यार भैया, ये रिचार्जवा करावे क्या? बतावा। अरे देखा, हम बताओ, बता जे, हम देखा, तोहार भलाई चाहत है, अगर रिचार्ज कराए देबे, तुहूँ खुश, तोहार मेहररुओ खुश। हाँ। जानता भैया, धान के कटिया नजदीक गया है, मतलब का शुरू होइ गया है। हाँ। आए, और हमार धान सबसे पहले तैयार भा है। हाँ, ये तो बात है। भाई, उहे काटा, 300 रुपया दिहाड़ी देब भाई तोहका, और जाके तुरंत मेहरारू रिचार्ज कराए दे। ना भैया, तू रह दे, समझे? आपे कटावा, जाने? ए सारेन का बताई, जेका सही बतावा, उन्हों उल्टा समझ लेत हैं। अब मनई मिलत ना है ना, जाते घरे हम बाबू साफ साफ बता देब, हमसे ना होए। बाबू हो, अब हमसे होए होए ना, बता देते हैं। मनई मिलते ना है ना, जेकरे लगे जाते गरिया के भगाए देता है। तोहका कही सबके दिहाड़ी टाइम टाइम से दे देवा करे, पर तू सबके दिहाड़ी रोक लेबे। ई सौरे मनई ना आवत है। तोरे मौसी के जीजा लागी, ससुर के नाती, दिमाग खराब। कितना काम मारता? साले चश्मा हमार ले जाए के बेच डाया और कानून करत रहा कि मूस जौना उठा ले गवा। जात रहे हम बाजारे, रास्ता में गिर पड़े साइकिल लग देखान ना है। कतो लाग तो ना बाबू? हाँ, देख ले और उठा के देख ले। अरे नाही बाबू, अब जब ना लागत का मतलब है? सारे नइके नरोहा फूट गया है। ए, वो पूछा था कतौ लाग तो ना आए बा? चश्मा तो है बेचे ही, के बताइस तोका बाबू? हमका पता लाग है, अब के बताइस तोसी ओसी का मतलब है? हमार चश्मा इज्जत से लाए के हमका दे द्या बस। हाँ, ठीक होए ना। 500 रुपया दे दे, इज्जत का बेइज्जती के साथे लाके दे दे। का लेबे? 500 रुपया। यहीं आओ। नीचे का गिरा है, पहले ओका देख। या, ये हाथ धोए तो है। आधा देखतिया तू। आधा, आधा देखबू। या ले भाई साला। मारत है एकदम जान ल जियब हराम कई देता है हमार। ससुर के नाती घरे देखाई न पड़े आज। जब तक हमार चश्मा लइके आया तबही आया, नहीं तो आया जिन।